जिनगी रे अगा होई गए राम, जिनगी रे अगा होई गए राम। जब से आई घर पतोहिया, जिनगी रे अगा होई गए राम। हाँ? जिनगी रे अगा होई गए राम, जिनगी रे अगा होई गए राम। जब से आई घर पतोहिया, जिनगी रे अगा होई गए राम। फूंका पराई जाए, यही जाड़ा पाला में गएन साग खोंट के लायन बहिनी। आज बने बढ़िया साग, और इहे मुरई, और बहिनी भुजिया का भात, और जान ला बढ़िया खाव दबाई के आज, और ढर्र मार के सोब। पता ना कहाँ कुल चली गई तीनों मिली, तीन का तीनों मिली जैसे लागत है अलोप होई गई, अलोप। एक्को मिली जो कहाँ देखाती हुए। से बहिनी दुआर मोहार परा बा, चाहे जे जवन सामान लइके चला जाए, इनका तीनों जनी कौनो फिकर नाय ना। और कैसे फिकर रहे? अब्बे अपने पेटे से रुपया खतम करे के पड़त, तब फिकरो रहत बहिनी। अरे बूढ़ा के माथे पर कुल चुरे, कह दइहैं ई सामान हेराई के, जा ले खरीद के लावा, पैसा द मंगावा। बूढ़ा के साथ फेरी गज का है, तो बहिनी मंगावे चाहे जहाँ से। मोटकी, ये मोटकी, अरे कौने बिली में घुसरी गए रे मोटकी? सुनती ना है, कई आखर गोहरावती है। ओए बूढ़ा, का चकरती हऊ? भतार काटव नहीं के, कई टोका गोहरावती है, नदी पिराए लाग हमार गटई गोहरावत गोहरावत। ऊपर से कहती है, का चकरती हऊ? भैंस घोरू भाई, का रे मोटकी हम? हाँ? अरे अम्मा, तू सब अन्ना सही में रिसी पड़ जात हो। हम तो वैसे कहत रहेन है। थोड़ी का भैंस गोरू हऊ। वो आखिर गोहरावत रहू तबे हम कहे का चकरती हऊ। आखिर भैंसियो गोरू गोरुआ तो ऐसे चकरत है भौं भौं कई के। हाँ, हाँ, फलाने का माई, तबे तो हम भैंस गोरू हई, हई चकरती है। कहाँ रहू है? बूढ़ी रहत तीनों के तीनों जनी। आय? इन्हें तो पवत रहा थियो। अरे अम्मा, का और इन्हें पवब? बताओ तू का काम है? कौन काम है मोटका? कौन हमरे बुकवा तेल तोरे सबई मीजत जातू, फूनत जातू कि वही खातिर हम बलावती है? हे, ये देखा साग खोट के लेके आ है। तो वह जौन है आज हम मुरई लेके आ है खेते में से। तो हम कहनी ये साग और भुजिया का भात बढ़िया चटकार के बनाई देती हूँ, तो खाई थे आज, बड़ा मन कहत रहा है। बस, बस यही खातिर हमका होसाथ बूढ़ा और कोनो चीज दे ले खातिर होते तो छोटकी मझली के बुलावत हो और करे खातिर हम रही थे। तो फलाने के माई कवन तू से हम बाबा जब कहा थई, सगवे बनवत तो कहती है। अरे ना अपने कर्तव्य पतोहिया से कह दिया तू बूढ़ा, छोटका मझला हरे काव करती है, जा मन से कह दे बनाई डारे। अत्ता कौने चौके बैठे जाते रे मोटकी, आय? काव करत है ते? अरे 10 दिन का गोबर बटुआ रहा बूढ़ा, पाथत पाथत हमार पखुरा बंद होई गए। हमारी हिम्मत नहीं है अब साग भात बनावे का। जानू कि नहीं? अकेले पानी ढुआ ढुआ ट्यूबवेल पर से लेके गए, आलन मिले मिले कुल हम लोग आए, अकेले पाथन, न के पानी दिए वाला, न के पपहा दिए वाला। ऊपर से चलिए अब साग भात बनाई। बस के नहीं ना, जाके तो अपन छोटका मझला हरे से बनाई डारे। जानू कि नहीं? जा, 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 भतारा काटो, जा। हाँ, नहीं तो चली तो जाबे करब। जाते तंची हम वल्लभ बहिनी, हमारे जान ला कि इतने जाड़ा पाला में है, बहिनी पानी छुए के ना मन कहा था। हाथ हमार कांटा होई गए। और जान ला कि 2-4 दिन तक पखुरा पिराबे करे। जितना करत बहिनी, बूढ़ा वक्त वो उतने ओकरे पीछे लागी रहा थी। देखा कि हम कौनो चीज महकारी ना पाई, तो हम इनका पाई गए इसी अति मेति के। ना अदब लिहाज करब, अदब लिहाज करत करत ई गति का पहुँच गए, हमरे बस के नाई ना। जाए अपन गुणतारन पतोहिया है दुई जनी ना, जाए अपन बनवाई खियावे। आ नाही तो ना कुछ मिले का, ना कुछ मिलावे का। ए, पैसा कौड़ी के बात रहे, कौनो चीज सामान लेके आई है, तो छोटका मझिला हरे के बलाई है। ए, बूढ़ा टूढ़ा कहिए कि लाओ मोटकनी के बलाई ले, वो के दे दिए तंची। हाँ, मोटकना, तू का तो जहर दिए थे, तू जहर खाए खाए मोटाए मोटाए पिलंद परी हऊ। अब का अमृत पियाई थे, घिउ, रोज चार चार काल छोड़। तो हमरे घर के पतवा है। का हुआ अम्मा? कैसे बड़की जिज्जी मुंह फुलाए हैं गुब्बारा ऐसे? है ना तो बड़की जिज्जी, छड़की जिज्जी का। ए बूढ़ा टूढ़ा, बहुत हमसे लाग गई, जिन बताई दिया था हम। हाँ, नाही तो। का होई गे सासू अम्मा? काहे बड़की जिज्जी रिसी परी हैं आखिर? आई कहाँ से चना के साग वाग खोट के लेके आओ, भी नहीं है, भी नहीं है। अरे भतारा का में से खोट के लाए ना, घूंघटा हो, भतारा काटाओ। अरे सासू अम्मा, अपने तो चना के सगवे नहीं बोआ बा। तब कहाँ से हमरे भतारे में से लेके आओ है? लोला लाल के नानी, ज्यादा कबोधन न गढ़ा हमसे, और ले जाए के चना के साग धोई के बढ़िया, और काट के हंसिया सनी, और एका बढ़िया छौंक बोझ के चोख चटकार कर बनावा तो तंची, और जौन है भुजिया के भात बनाई लिहो। अब आज मुरई, यही के मारा मुरई लइके आ है, और साथे खावे हमार बड़ा मन कहत है ये सही खाए का। अब बताई, हम तो दाल भात बनाई के निमुक गए, अब चली साग बनाई, हमरे बस के तो नाई ना। ए अम्मा, खबवा तो बन गया है, तब अब कहूँ ई जूनी में बनाइब। ए कुकटा हो भतार काटो, आज यही जुनिया भंडारा चढ़ाई दियो, आय? तो 12 1 बजे तक कहा चूल्हा नाई बरत, अब आज सौंके रवा बने के धई दू दाला भाता। का करी सासू अम्मा, कलुआ के मारे भूख के लाग रही है, और राती में ओकर पेट झरा, उ खाबो अब खाबे नाई कीस राती में, और सुबह ले कहिस अम्मी भूख लाग बा, भूख लाग बा, तो हम दाल भात बनाई देने आपन। बनाई जाए बेटा कुल का, और जाए के चना के साग बढ़िया काट धोए के छौंक के बनवा हमारी खातिर, तबे खाब खाब बताई दिया थई। अरे सासू अम्मा, रहा दे जुनिया, अरे जुनिया दाल भात खा ले, संझवा के जुनिया हम काट के बनाई देबे तहार चना का साग खायू, कितना खाए पायू। आ तो तोहरे सब का मौती होई जाता है, कुछ बनावे कह दिया बता, अब्बे आपन मन कहे तो आधी रात पछिलहरा कुछ के बनाई डालत जाबो। जा तोहरे सब भाई, छोटकी के बुलावा, बुलावा, जो कह दे जुल्फाई जाए के बनाई डाले। हाँ, बुलाए सासू अम्मा, बुलाए ला, छोटकी के बनाई दिए। चला बड़की दीदी, अपने सब ही चला जाए। नाहीं तो बने बने के निमुक गए, अब जौन है चली फिर भंडारा चढ़ाई, न लकड़ी न डंगरी, चली डंडी झोंक झोंक हम साग बनाई। और इतनी जल्दी होहू वाला नाहीं ना, हमार कम से कम 1 घंटा 2 घंटा तो लगबे करे। पर जब बन जाए तो पेला खातिर सबसे पहिले, सबसे पहिले पहुँच जाइए नानी लोग थरिया ले ले, ओकरी खातिर ना पूछे पछोए के रहे। का बा सासू अम्मा? ए जुल्फाहा, ले जाइए साग काट धोए के बढ़िया बनाए डाला था। देखा कितना नरम नरम साग खोद के लेके आ है, फुनगी फुनगी। ए सासू अम्मा, जाबे का तू हमरा चना के साग वाग बनवे ना आया आवत, या तो बड़कई जिज्जी बनवत थी, आ या तो दखिनाही बनवत थी। मेरे पास टेमियो नहीं ना। जाते ही आज जाना है चिंकी के पापा कहा थे पकौड़ी छाने खातिर, जाते ही उनकी खातिर पकौड़ी छाने। लेकिन तो हम चना के साग ना बनाए पाओ सासू अम्मा। देखो बहिनी, काहे कि हमरे तीन तीन पतोह हैं, तीन तीन जनी। बोला बहिनी, मजाल बा कि हम कौनो चीज कह दे, ये न सुबीते बनाए खवाए दे हमका। ठीक है, तीनों जनी उखड़ी पड़ी आज। जात है बहिनी, हम ही चूल्हा बार के बनाऊ। और जो कही कि हम अम्मा तंची के हमका दई दा, तो ना वही पलटे से मारी मारे इनके सोन के मुंह सुजाई देहन, तो कुछ भयन ना है। हाँ, नाही तो। कि बहिनी, हमार सबके जमाना रहा, मजाल ना सास के सामने जबान उबिये दिए। और बहिनी, आधी रात पछिलारा कह देती है बनाई दे, तो बहिनी ना तो निकलबे न करत मुंह से, तुरंत उठ के ना बनाई दे, तो बहिनी, अरे ना रहत हमरे सबके। अब आजकल के जुग का पतोहन के देख ले बहिनी, घरे घरे देखा एक लेखा होई गया है। हम तो बहिनी भी नहीं है गन, वही सीटी में बहिनी हम खोट के लेके आए बढ़िया नरम नरम साग, कि आज चलते बढ़िया साग और भात और मुरई खाबे, तो हमरे घरे के ढाई ना देखा। तो अपने बनाए डाला सासू अम्मा, काव करे के है? अब ऐसे तो कुछ करते तो है ही नहीं, खटिया बैठे रहा तो हमेशा तो बनाई डाला बैठे बैठे, हमरा सोन चीख लेबे। हाँ? बनाए तो डरबा का जुल्फा हो भतार काटो लोला लाल के नानी नहीं तो। अच्छा को तो हमारा लाल चुआ लागे तीन के तीन जनी के। हाँ, सारी दर्द पीड़ा हेराई जाए माई लोगन के। मजा थई, सासू अम्मा हमका इतना ढाल है, अब ये हमारे चिंकिया का होमवर्क करावे के है, ओका टीचर नहीं है। देखो बहिनी, तंचा बूढ़ा हमार दन्या ना करती बहिनी, आए अपन जीव हटी देई इनके पीछे। अब्बे होस हुआ तो हम बड़ा खवाई देत। मुला हम कहन देखी इनके दोनों जनी के। बहुत बहिनी बखान करत थी अपने दोनों पतोहन के, दोनों पतोहन के। देखियो, चना के साग बनवत आई, क्यों जनी ना तैयार भई। जब हम नहकार देहन तो नहु सोन नहकार दीही। हाँ बहिनी, वो सोच तो हम बनाई देत, मुला ना बनाऊ। हमार जीव गवा जरी एकदम से। तब भतार काटिन के लागत रहा कि बूढ़ा थोड़ा बनाए पाई है। ई नाई जानती बहिनी कि पुरान हड्डी हुए पुरान हड्डी, ये कुल खाई के बहिनी हड्डी इतनी मजबूत बनी है साग पात। केवल बहिनी ई बुढ़ापा आए गए एक नाते चाहे जवन हुए, और रिच चला में बैठी बनी, रिच चला में देखा कुल चीज बहिनी कुल आइटम बनाई डारेन हम। अब बनाई दिए है ना, अब देखा सूंघत सूंघत बहिनी तीन का तीनों जनी कटोरा ले ले पहुंची आई है। हे अम्मा, तंची दिया तू चीखित, हे अम्मा, तंची दिया तू चीखित। मुला आज बहिनी हम सोच लिए है, ठंगा दिखाई देब, ठंगा तीनों जनी का। एक सबका लागत रहा कि बूढ़ा थोड़ो बनाए पाई है। पहले बहिनी, हमें समझ किया मेला लागा बहिनी, मेला सरवन छिया तक। आए के बहिनी जतना नात बात हित व्यवहार, कम से कम बहिनी 100-150 मनई, आए के बहिनी महीना भर के पहिले बहिनी टिका रहत रहे हमरे खिया। सबके खाब हुए, पानी हुए, चाह हुए, नाश्ता हुए, बनवत बनवत बहिनी जान ले हमार जीव लाग जात रहा है। बहिनी हम बनाई जात रहे हैं, तब अब बहिनी दुई मुल्लई हम ना बनाई पाउब। पुरान बनवैया होई बहिनी, पुरान। आजकल के मेहरारू चार मनई खाब बनन बहिनी, कुल करम कई डारती हैं। हमरे सबका लेहड़ा भा परिवार रहे बहिनी, लेहड़ा भा। कुछ कहे बनवे का, केउ कुछ कहे। मुला बहिनी मजाल ना रही जबान उबेरी दिए। बढ़िया बहिनी छौंक बघारी के सुंदर स्वाद से। ई ना घास भूसा से ओइसे उसिन के धई दिए। जेकरे नाय न बहिनी, ते बाजारी में से खरीद के ले आवत है, बाजारी में से बहिनी, केतना बहिनी महंग बिकात बा शायद हरा साग सब्जी। जेकरे बा, ओकरे बहिनी अड़िल्लपन सूझा बा, अड़िल्लपन। हम तो बहिनी मोहाय के खोंट के ले आए कि हमहू खाब, ओहने खा जइहें। तंची देही में खून ऊन बहिनी बाढ़ी जाए। और बुढ़ापा में वैसे बहिनी खून ऊन के कमी होई जात है शरीरी में है। तो हो देखा उनके सब कई गुण। अघई पकड़े बहिनी, अघई। तो बहिनी पैसा दई के मोल खरीदे के होते, तो सबका बहुत नीक लागत। बहिनी माहुर माटी पौती ना, उहो बनाई के उसिन के खाई लिया जाती। देखा बहिनी, दसने आइटम ने हम कुल बनाई जा रहे हैं। देखती हो? बताओ, अबहीं तो बहिनी हमार जांगर पैर रुकबा, हाथ गोड़ चलत बा बहिनी, हमार हटवा कीर करी थे। तौने पे सब नाई सुने वाली है। और जही दिन बहिनी हम खटिया पकड़ी लिया बा, वही दिन कौनो भतार काटिन सुनिए बहिनी। अरे, एक बूंद पानी न दइहे, एक बूंद पानी। बहिनी, ये उनके सबका बनावत कह देई, त बहिनी वही में मियाली, मियाली, घसराऊ, मसराऊ कई के 4 घंटा बहिनी लगाई देइहे। और ऊपर से जौन रुआब देखाइहे बहिनी, जैसे लागत है मोल खरीद लिहे हैं हमका। बड़ी चलेमा बहिनी काट के, धोए के, छौंक के, बघार के कुल देखा बनाई चढ़ाई के फेट टकाई देहन। अरे बा बहिनी की सुबह ते वह सब टीएम से हमका खाब पानी दे दिए। की लखम बहिनी, वह वनका लखिए, वह बना के दे दिए, वह वनका लखिए, वह बना के दे दिए। वह कौनो चीज बहिनी हम लेके आए बाजारे हाटे से, तब तीनों जनी ये सब न पाए, न पाए आई है बहिनी, पेट में घिउ धई धई बोले। जाना थी का बूढ़ा जानी पई है। नहीं जनती बूढ़ा बहू बहू घाट के पानी पी के तब बुढ़ानी है। ई बरवा बहिनी वैसे ना उज्जर भय बा। सबका बहिनी ई साग पात नाई नीक लागत। अलावा का पलावा खइया बहिनी, डका हुआ बहिनी माइक्रोनी और बहिनी डका हुआ पास्ता, इहे कुल बहिनी सबका नीक लागत खाए में। या बहिनी दुनिया के मनई सरसों का साग भय, बेथुआ का साग भय, पत्ता गोभी का बहिनी सब्जी भय, फूल गोभी का सब्जी भय, मटरी का बहिनी निमोना भय, ये कुल बहिनी सीजन में इहे कुल नीक लागत खाब, हरियर हरियर। मुरई भय, लहसुन भय, धनिया भय, अरे जो ए सब जानी बहिनी अधिकार भय रहत है, अधिकार। आ चाहे जकरे पेड़े में से, चाहे जकरे खेते में से आपन हरी के बहिनी चार ठे मुरई उखाड़ ला, दुई ठी बंधा गोभी बहिनी तूरी ला, दुई ठी फूल गोभी तोरी ला, चना का साग खोटी ला, बथुआ खोटी ला, सरसों का साग बहिनी चाहे जकरे गेहूं वहूं हली के खोटी ला, महान अधिकार भय रहत है। कौनो जरूरत है बहिनी पैसा रुपया फूके का? जब फ्री फंड में बहिनी महान साग पाता मिलता है, बहिनी सालन का सालन होई जात है, चाहे रोटी के साथे खा, चाहे भात के साथे खा, और बहिनी देही में खून का खून बनी जात है। बहिनी, हमरे घर में केहू का समझे वाला नाई ना, केहू नाई समझत बहिनी, केहू नाई। बहिनी बनाई लिए है, जौन खाए पाए उ खाब बहिनी, और ना तो दियब ढाक बहिनी वही शिकारिया पर खर्चे, और सुबेरे नहाए धोए के बहिनी फिर खाई लियब। हाँ बहिनी, बसियो हमका सगवा उगवा बड़ा निक लागत है। और तंचिक बहिनी वही में डाल लियब सरसों के तेल कच्चा, और बहिनी भरा मिर्चवा जो मीच ला, अरे तो का पूछे का है बहिनी। अरे तो जान ला बहिनी, अमृत त समान होई जात है, अमृत त समान। अब बहिनी हमका तो ई कुल बहुत नीक लागत है। अब आप सबका कैसन लागत है बतावत जायो। चली बहिनी परस ले एक थरिया में है और खाई ले बहिनी पेट भर के अघाई के। अब बहिनी ठंडी के महीना हुए ना नुकसान करे बहिनी, तंची ज्यादा होई जाए तब और बहिनी खराबो न होए। वो तो बहिनी हम ये साग पात रोज खोट खोट लेके आओ बहिनी, अब एक जून बनाओ और दो तीन जून जान ला का खावे। जान ला बहिनी कि खून बनावे वाली मशीन हुए, खून बनावे वाली। हाँ बहिनी, इतना सेब संतरा अनार में है बहिनी, खून ऊन प्रोटीन वोटीन विटामिन टामिन न मिले जितना यहाँ कुल में मिलत है। बहिनी एक तो ना दवाई पड़ी रहे ना पाती गाँव देश में है। बहिनी जब से वह ना भतार काटनी आई बहिनी एकदम झुरवाए ली खाए विधा झुरवाए। कहियो बहिनी 2 बजे बना के दई है, कहियो बहिनी 4 बजे बना के दई है। ना बता बहिनी, हम ना गोरा बन के सब कहीं सब बहिनी का। ये बड़की जीजी, अरे बूढ़ा का गुण देखा, बूढ़ा का है। ये तो बड़ा व्यंजन बनाई डारे हैं। अब बहिनी हम तो चौंकी गए देखता है मानब। अब बुढ़िया इतनी तेजिया है, हम तो ना जानते हैं बहिनी देखती है। अरे चले में कितना कुल्ला आइटम बनाई डारे हैं बुढ़न चाहरे। अब बहिनी कैसे मामा मामा मांगत है सगवा बूढ़ा के। अब ये लड़की ये, अरे वो देख बढ़िया सब्जी वब्जी बनाए हैं बूढ़ा। अरे पुलौवा बनाए डारे हैं बूढ़ा। तौ हो बड़की जीजी, अब देखत हौ कितना आइटम बनाए हैं बुढ़न चा। ये बड़की जिज्जी, हमार तो मना कहत है खाई ले तंची, का करी? कि जे हम कौनो जुगाड़ लगाई थे। अरे सासू अम्मा, बनाई डारू, हम तब आवत रहेन है। हम कहे जाई तंची ओलरी के कनिया सोझ कइ लेई 2 मिनट, तब आई तोहरी लागे बनाई। अब ये तो बनावे वाले के फिट कइ दिहो। हम बनाई तो डारेन मोटकना, अब काहे आहा उने पाए? तुमका का लागत रहा कि हम ना बनाए पाउब? जा, तोरे सबका काम नाहीं ना हमका, हम बनाई है ना आपन। अब बहिनी मना कहत है, कौनो बहाना बनाई के बूढ़ा से मांग ले तंची। अब बड़ा बहिनी बड़ा बढ़िया लागत है बहिनी, गम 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 गमकत है बहिनी, अंदुअर के है। अरे अम्मा, लागत है बहुत बढ़िया तू छौंका उंका लगाए हो, गम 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 गमकत है दुअरवा उअरवा मार ले। और का मोटकना, तोरे सबही जानत हो, तोरे सब के उठुआ दिया बरत है। अरे हम पुरान खाब बनवैया हई पुरान, तो के गुण सहूर नाहीं ना हमरे। हे सासू अम्मा, तनी जौन है चिखौतू, देखी तो कैसे बनाया है। अबे तोरे सबके, तोरे हाथे के सबही खाने पीने ना खाए कुछ। तो चीख लेई बड़की जिज्जी, चीख लेई, चीखबो ना बड़की जिज्जी? आ काहे ना चीखब ले छोटकी, चीखब तो जरूर है सासू अम्मा का हाथे का। हम देखी सासू अम्मा कैसे रच रच बनाए हैं। जुल्फा हौ भतार काटौ, आ हौ हमका पट्टी पढ़ावे, आ? तू का दीदी चीखे खातिर देवरान जेठान का? बनवे के डाँड़े ना आओ, चीखे के डाँड़े आई गो। ना कहिया से साग पात खाई लागे रे, आ? एक तो गोरू भैंस खात है, तो हम गोरू भैंस होई। तो सब ही तो मेवा मिष्ठान खाती हूँ, तो जा खाए अपन बनवा वही। भाग जाओ यहाँ से दूनौ जनी, ना ये कलछुलिया, कलछुलिया अब्बे दोना कइ देब मुँह मात मात तोहरे सबके। हाँ, नाही तो। बनावे के दाई तहार पखुरवा टूट जात रहा है, और खाए के दाई न टूट जाए। उनका हो जुल्फा हो, आ? तहार चिंकिया रोवत रही, ओका लिखावे पढ़ावे के रहा है, चिंकिया के बप्पा बुलावत रहे हैं। जा, कहे गयो कुल तहारे आपन। का सबही बेवकूफ समझे हैं बहिनी, बेवकूफ। ले जाओ, कल ले माई गोड़ दबाए के यहाँ से। जौने गोड़े आहो, वही गोड़े लौट जाओ, है लात लगाए। का ताकत हम दिया बनाया का, चीखत तो बतिया दूसर बा। हाँ, नाही तो। हटा दिया हो कि ना यहाँ से? हटा ना, हंसुआ से मारा, अखिया, अखिया फूट जाए तोहरे सबके। ले, ले, जुल्फा हो भतार काट। अरे बड़की जिज्जी, बुढ़िया अखिया फोड़ दिए तो बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, अब का होई? अरे मोरी बहिनी, बड़ी जड़ तू ही बूढ़ी बा बहिनी, अन्ना से अपने सब ही चला आयन। अब बतावा, आँखी एक फोड़ दी बुढ़न चाह रे, तंची के साग के जाती आग लागे, बज्जर परे जाए साग।